रामचरित मानस में तुलसीदास जी एक शब्द लिखिन, अबार। अबार। अब ओका अगर तू अनुस्वार लगाई देउ पे, चंद्रबिंदु ना लगाओ, तो अंबार होइ गए। अंबार माने ढेर, ढेर के कोनो चीज होए तो अंबार लाग गए ओकर। लेकिन ई होए अबार, और अबार जोन है, ओके इस्तेमाल इतना सुंदर किहे हैं तुलसीदास जी कि उ देखत बनत है। एक चौपाई आवत है, जोने में वो कहत हैं, "चारु बजारु विचित्र अंबारी", कि जोन बाजार रहा, ओहमा और अंबार, अंबार माने छज्जा, कोठा, जोन छतरी यस बनी रहत है, जोने के ऊपर छत नाय होत, खुली जगह, लेकिन छत के ऊपर, तो वो अंबार कही जात है। अब चारु बजारु विचित्र अंबारी और मनिमय विधि जनु स्वकर संवारी। माने यस लागत है कि विधि जोन है, भगवान खुदय ओका मणि वणि लगाई के अपने हाथे से बनाइन है। इतना सुंदर, वह सौंदर्य के वर्णन करत हैं, वह पूरे अंबार के, पूरे इलाका के। तो अंबार एक, ओहमा एक शब्द आवत है।